हरिया माई हो, हरिया बपई हो, हरिया पुतई हो, देहिया मा हमरे बड़ी जोर पीरा उठति बाय। वल्ले रहाइस नाय ना, खटियवा पर से हमार कूद कूद कीत कीता खेले के मन कहत बाय। अब भैया गरहिया हमरे ऊपरा टेले रही, विपत दादा के सगरो विपतिया हमरे ऊपरा फाट परैया रही। अब भैया नए साल पे पार्टी करे के ताय बात चलत रही, सगरो व्यवस्था होइ गए रही, बस आलू कमी पड़त रही, वह जुटावे के ताय भैया, वह लुइया खोदे के ताय हम सारे छेदिया काका के फटचरवा कहे मा आई गएन और चला गएन पहाड़िया खेते मा चुप्पे से आलू खोदे। बस भैया ऊ ओके मलकिनिया पकड़ लीन हमें, ऊ हुराई हुरिन, ऊ थुराई थुरिन, ऊ खुनाई खूनिन कि दहिया हमार राड खान सीधी और सरपते खान आरर कई दिहिन। आ तब से भैया न बोले बेचैनी दूर होती ब्याय, न वल्ले रहाइस ब्याय, देहिया मा हमरे खोचहाव मची ब्याय। यह मन कहत बाय भैया कि हम दु चार ठी छिदोरी बलाए ली, उन्हीं सथवा कूदी कूदी हम कीत कीता मिट्ठू खेली। बहिनी, का हुआ दीदी? हरदिया गरम होई गए बाय, जा देखा तू गउवा में केहू खेत मठवा मांग लावा, जीजा तोरे घोर के पियावे के बाय। अरे भगतिउ दीदी, काउ तू पगलानी हा, ये ठंडी मा जीजा ता हरदी गरम करती हा और हमका माठा लावे ता पठवती हा। देखती ना है कितनी जोर ठंडी पड़ती बा कि दहिया हमार पसीना फेंकती बा। अरे बहिनी छटंका, ओका त हम देखते है कितनी जोर ठंडी पड़ती बा कि बहिनी हमरे दहिया पसीना फेंकती बा, पूरा दहिया पसीना से लथपथ होई गए बा। लेकिन काउ करी, जीजा जौन तोरे खूना गा है, कहरत है, तो उनका हरदी माठा न पियाई। अरे दीदी, तू का झूठे माठा के पीछे परेशानी हा? हरदिया गरमाए है ये हा, जौन चौरा धोए पनिया धरे हा, वह मिला के ले जाके दे दिया। उनका का पता कि चौरे पे सावन आए कि माठा आए, वही तो खूना गा है, कहरइन से ना फुर्सत पावत है। अरे बहिनी, तू तो बहुत सही जुगाड़ बतायू। अरे दीदी, तू हमसे राय सलाह लिया बस, हम एक से एक जुगाड़ बताऊ। पता न पइहे सीताराम जीजा हमरे बैठ के भजा करिहे राम राम। और दीदी, पूरी हरदिया चौरे पसनो में न मिलायू, थोड़ी बचा के धई लिहू, हमें अपने मुँह में लगावे के बा, ताकि हम थोड़ी और गोरहर होई जाई और नीक लागे लागी। अरे बहिनी, थोड़ी काहे का लिया, तू कुल हरदिया बचा के धई लिया। हम हरदिया जी रही चौरक पसनवा में पियर की माटी मिला के दे दिया, और तोहरे जीजा के बताए दिया, लिया हरदी माठा लाही पी लिया, और कुछ जनमन करिए। काव, काव बतियाती हैं भैया इन्हन दूनों मिली घरइन मा, घरइन मा इन्हन दूनों मिली काव फसफसाए डारती हैं। कहूँ भैया इन्हन प्लान तो ना बनवती हैं, हमें फांसी लगाए मार तो ना डरैया हैं कि हमें खसी खान बद्धित ना करैया हैं। अरे भैया, हमार मोटकी मलकिनिया, पहलवानवा, ग्रेट खली कम्मा, और हमार चिमरिखाई सड़वैनिया, इन्हन दूनों भैया बहुत चपरहिया हैं। इन्हन दूनों के भरोसा हमें बिल्कुल ना आई ना। इन्हन दूनों के भैया नजर हमरे नइके कच्छा, नइके कुर्ता और नइके पैजामे बाय। इन्हन दूनों मिली हमरे कुर्ता, पैजामा और कच्छा के ताय कुछ भी कह सकती हैं, हमार बद्धियो कराए सकती हैं। मलकिनिया, अरे मलकिनिया। वाह देखा दीदी, जीजा त हमरे अमही कहरत रहे, उनके बड़ी पीरा होत रही, रोना पिटना परा रहा, वही तो अमहीन अमहीन जैसे तुरान भैंसा ढकरत है। अरे बहिनी, हमें लागत बा जीजा तोरे ठिकाए गा है, तबे भैंसोन खान ढकरत है। का करी हरदी मठवा कुकुरो के दे दी का? हाँ, हाँ दीदी, दे दिया, दे दिया, कुकुरो के दे दिया। आखिर जीजा हमरे ठिकाए गवे हैं, तो का करबू एके, कुकुरो के दे दिया। आखिर कुकुरो तो कुकुर आए, इतना दिन से मोहारे बैठत बा, कुल्ला करत बा मोहारे पे, मोहार रखावत बा, और जीजा से नीको बा। अरे हट तेरी सड़वैनी के बियाहे में हम कुनरुक सब्जी और बंडक साग बनवाई और तोहरे ताय तोहरे बियाहे में नैकर बूसर सिलवाई। तू पगलाई गया हा? हमार तुलना कुकुर से करतिया? हम कुकुरो से बेकार हई? अरे जल्दी हरदी माठा लेके चली आवा, हम वही पूरी तरह ठिकान नाय हई। अरे यार रुका रहा जीजा, जैसे अब तक सबर किया वैसे थोड़ी देर और सबर कर लिया, कुछ लाली लिपस्टिक लगाए ली, तब तो तोहरे ता हरदी मठवा लेके आई। अरे ये तोरी सड़वैनी का हम कुकुरी बैठाए के रायपुर के मेला मा टिक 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 घुमाई। हियाँ हमरे देही मा इतनी जोर पीरा उठती बाय कि देहिया हमार सरी रसरी खान ऐंठ जाती बाय, पेटवा हमार फूलत चला जात बाय, पैजामा क नारा कसा होई जात बाय। और तोरे दुनो बहिनी लीली लिपस्टिक लगावतिया, छत्तीस सिंगार करतिया, 10 घंटा से तोरे दुनो जनी हमरे ताईं हल्दी माठा लावतिया। ज्यादा फेंकरा ना, आवत है। अब का कुचकुचवा खान लखत हा, ऐसे लागत बा कबो देखे ना आया हा। हरदी माठा लेके आही, लिया पी लिया और जल्दी से अपने देही के पीरा दूर भगावा और हमरे सबका नागिन डांस करके देखावा। मोटका, नागिन डांस करे तोरे बहिनी, पतरका, छटंका, चिमिरका, हम नागिन डांस ना कर पाउब। काहे हमरे देही मा इतनी जोर पीरा होती बाय कि हमार कीत कीत कित्ता खेले के मन कहत बाय। अरे ये कीत कीत कित्ता बाद मा खेल्या, पहिले लिया हरदी मठवा पी लिया। मलकिन, कटोरवा म तो हमें हरदिया हरदिया देखाती बाय, मठवा थइये नाई ना। दीदी, हमें लागत बा जीजा क मोतियाबिंदो होई गे बाय। हाँ बहिनी, हमहू को है लागत बाय। अरे खन तेरी मेहरारू क हम कुकुरी के दूध पियाई, हमरे मोतियाबिंद ना भय बाय, हमें सब कुछ साफ साफ लौकत बाय और हमें देखातो बाय कि तोहरे भगोना मा केवल हरदी हरदी बाय, माठा हमें ना मिला बाय। दीदी, जीजा का सही में सब कुछ साफ साफ देखात बाय। अरे हाँ तो बनवारी, हम तो भगोनवा मा हरदिये डाग लेके चली आए, मठवा डारा भुलाई गए। एक काम करा दीदी, हरदिया दे दिया जीजा का, तब तक जीजा हरदिया बैठे बैठे बुकावे, तू जाके मठवा ले आवा। अब बदिया म जीजा मठवा पी लीहे, सब जाके शरीर मिल जाए और कुछ ज्यादा ही फायदा करे। अरे खतरी सड़वैनी के मैया का हम 70 रुपए के पैक लगाए के चांद देखाई, उनका समझाई। मलकिन, तू ये चपराही सड़वैनी कहे म ना आवा, तू यहीं धई दिया भगोना और जाए के घर से माठा लेके आवा और हमरे सामने मिलावा, एकरे बाद हमें पियावा। अच्छा ठीक है चुलबुल के पप्पा, हम भगोनवा ही धई दिया थी, तू देखे रहा लेकिन कि बाघ वाघ अजगर वजगर ना आवे पावे, हम जाती घर से मठवा लेके आवत हई। ठीक है मलकिन, तू भगोना ही धई दिया और जा माठा लेके आवा। चल बहिनी, केहू खिया से मांग जांच के छटांग भर माठा लेके आई। अरे जा जा, चाहे मांग जांच के लावा, चाहे लूट पाट के लावा, लेकिन माठा लेके आवा, लाए के हमें माठा पियावा, ताकि हम हो जाई घोड़ा और तोहरे दुनो जनी का दी कोड़े कोड़ा। ई भैया कस कुकुर एक बटालियन आए, यही बार बढ़ी चली आवत बाय। भैया का रखा बाय? पा, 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 हमको हरदी चाहिए। अरे तोहरी कुकुरे की मैया का हम पतई चटाई, और सारे तोनन कस कुकुर हो रे, तै का हरदी चाही। भाग जाया सारे, तोरी कुकुरे का ऐसी कैसी कराऊं, नाहीं त अब्बे बाबू वाली करियई लठिया निकारब और तोरे कुकुरन का ऊ मार मारब, ऊ मार मारब कि ये ठंडी मा रंदा लेके रन दियब, पिछवाड़ा पीठ यक कई दियब। अरे बपई रे, ये ना तो सारे बड़ा चपरहा कुकुर है। लागत बा ना सारे अपने माई के दूध ना, अपने बाप वाला दूध पे है। ये दहिया वहिया हमार भैया बड़ी जोर से नोचता है। अरे माई रे, अरे बपई रे, अरे सारे अब तार काव ले, जो तू हमें ये मिल छिन मिला डारता, नोच डारता, तो काव चाहिए? हरदी चाहे लेके भाग जा। अरे बपई रे, अरे माई रे, अरे, अरे, मलकिन का हो? दौरा कुकुरवा नोच डारता है, पिठिया उठिया मार फाड़ डारता है, कुत्तवा हिच लेता है, दौरा हो। बहिनी, तोहरे जीजा के गोहार लगावत है। हमें लागत बा दीदी कि जीजा पगलाए गा है। अरे तोरी सड़वैनी का हम ठंडी मा केला खवाई, हम पगलाए नाय गई। हमार दिमाग ना खराब बा। बुढ़िया आवत देखा, कुकुरवे हमें नोचि डारत है, हमें फटीचर बनाइ देत है, उ नोचाई नोचत है, जैसे लागत बा कौनो मरा सियार पाइ गा है। अरे भाई कुकुरऊ, पूरी देह हमार नोच लिया, बस आगे हाथ ना लगाया, आगे मुँह ना किया, नाहीं तो मरबा हमार जिंदगी नाश कइ देबा। मोदी वाली नसबंदी के 500 रुपए के पेंशन बनवाइ देबा, हमार पूरी विनाश कइ देबा। अरे हो देखा दीदी, कुकुरवा तो जीजा के चुम्मा लेता है, उनका खिलावता है। अरे पगला, कुकुरवा तोरे जीजा के नाय करता है, उनका चुम्मा नाय लेता है, उनका नोचता है, उनका काट डारता है, उनका चिंगरा डारता है। जल्दी ले आओ। हो देखा, इन्हन तो पिक पिक करता है, मनता ही ना आया है। जीजा हमरा ऊपर चढ़ा जाता है। ले आ, ले आ, ले आ। बंद किया ला तो दांत दिखा छोरे। अरे बहनी हो, जीजा तो तोहरे कुकुरवा वो मियाँ नोचे है, जैसे लागत बा चलौना गोरिया खान फटीचर बनाए दे है। अरे मलकिन, कुकुरवा हमार पिठिया और पिछोड़वा एक कइ दे हैं, और पूरी देहिया हमार घावे घाव बनाए दे हैं, छिनगिनाए दे हैं, कुर्तवा धोतिया लुंगिया फाड़ डारे हैं, चड्ढियो ना नीमन छोड़े हैं। अरे चुलबुल के पापा, यही के मारे हम तुमसे कहे रहे न कि भगवाना में हरदी यही रखत है, देखे रहे बाघ वाघ ना आवे पावे। अरे मलकिन, तू बाघ का कहे रहे हो, हम बघवा बैठ के देखत रहे न, लेकिन कुकुर आइगा त हम काव करी? हाँ?